हो चली आना तू पान की दुकान पे 3:30 बजे। मैं रास्ता देखूंगा मैं पान की दुकान पे 3:30 बजे। ए भैया, सब काम से हारा तब नाम परा मनिहारा। हमरे बप्पा जानत रहे कि हमरे कत्ता होशियार आदमी कोई दुनिया में पैदा नाहीं लिहिस, लेकिन उ नाहीं जानते कि हम उन्हीं के लड़का होई। बात जानतो का है भैया, खेतवा में ऐसे गोहूँ काटे वाला लाग है, तो अपने बप्पा का हम सुझाव दिया, हमका बप्पा रे खेतवा में यहाँ मने कंपाउंड लगाई दो, अरे तो मजूरन से कटवाई लो हाली देसे, आंधी बौखा मामला है। तो हमरे बप्पा कहिन कि नाही, दिन भर ऐसे ऐसे लकड़ी लाड़ बजावत हो, चलो दोनों टाइम काटे चलो। ओ भैया, हमहू दिमाग खुआरी आवा है, दुकान खोल के बैठ गए हैं, अब गोहूँ सार वहाँ जाए भाड़ में, यहाँ बप्पा अकेले काटे को कटिहैं, नहीं तो हमका ना जाए के, भींजरे अकेले, हम न जीत कहूँ। हाँ? का हो बादे, दुकान खोल के बैठ गयो? काहे तोका ना चिआत है? भटांधर हो गयो का? या झोंकिस, झोंकिस सार, आदत से बाज नाई, शुद्ध जबान नाई निकल सकत है के मुंह से। झोंके वाली कौन बात है? जब देखत हो कि मने खोले बैठन तब हुआँ ऊपर से पूछत हो कि मने दुकान खोले हो। चलो बहुत नीक किहो, भला हार में यहाँ गोहूँ और अढ़री तो सुरक्षित रही। काहे हम कोनो आतंकवादी होई का, जो गोहूँ और अढ़री कहाँ दागे दीत रहे? अरे अब ज्यादा बने कोशिश ना करो बादे, मार साह ना बनाओ। जानित है, हर साल जतरा गोहूँ के पूरी और अढ़री जौन पीटी जात रहे, हार में चोरी होत है तो तुहिन लेके आवत रहो। वही मारे कह दिया कि अब सी तो दुकान खोल के बैठ गयो, अब सी कस के चोरई हो। सावन के अंधे के हरियरिन तो नजर आवत है, जस तू सोर राज भरे के चोर हो सरो, वही में दूसरे जानत हो। अरे, अरे मालिक, तू तो गुस्साए गयो हो। अरे हम मजाक करित रहे। और कहो भौजी का हाल है? भौजी का हाल का सुनाई, कहो भौजी हियाँ बैठा है। काहे यार, बिहाव तो तुहार होई गा है, का भौजी हियाँ नहीं रहत है, नैहरे भेज दिया उनके का? नैहरे ना भेज दिया, उनका हमेशा के लिए छोड़ दिया है। जा यार, तू रह गयो बिल्कुल ब्लूटूथ है के ब्लूटूथ है। यार, अतरी नीक, अतरी सुंदर भौजी रहा यार, तू का काहे छोड़ दियो? कौन कारण रहा यार? और कौन कमी पाए गयो भौजी के अंदर जो उनका तुम हमेशा के लिए छोड़ दिहो यार? कमी? अरे कमी सुनिहो यार, तो तुमहू अपन मेहरुआ छोड़ दिया हो, जो हमरे मेहरुआ में जो तुम्हार मेहरुआ ठहर जाए तो। अरे अस कौन कमी पाए गयो यार, जो हम बिल्कुल यार हमेशा के लिए छोड़ दिहो? कमी कौन पाए गए? बताई था। एक दिन हम भाई अपने घरे बैठ रहन, तो उनसे पूछा हमका, "अच्छा ये बताओ, बिहाय से पहले तुम्हार कोई के साथे चक्कर रहे कि नहीं रहे?" तो वे कहिन कि हमार कोई के साथे चक्कर नहीं रहे। अरे तब तो बहुत नीक भौजी रहे यार। नीक रहे कि जैसे हम जान पावा कि इके चक्कर कोई के साथे नहीं रहे हमरे मेहरुआ के, तो ऐसे हम बिल्कुल हमेशा के लिए उनका हटाइन दीनेन, छोड़ दिया, तलाक दे दीनेन। ई काहे हो? काहे का? जो कोई दूसरे के नाय होई पाइस, ते हमार का होई पाई? जाओ तोरी पंसाखा का औलाद नहीं के, मोहंगड़ ससुर चोदे नहीं के। मोहंगड़ काहे कही है? जे दूसरे के नाय होई पाइस, ते हमार काहे होई? हम यही मारे छोड़ दिया, बढ़िया खोल दिया है दुकान, और अकेले शान से करब दुकानदारी हो, बढ़िया टहरब मौज पड़ता हो, धई के तुमहू बतावत हो। बहुत नीक किहो यार। अच्छा तो लाओ तनी एक बंडल बीड़ी दे दो और चार ठोरी आस्की दे दो, लेकिन भाई पैसा नाहीं लाए हन, विश्वास होए तो दे दो यार, कल हम पैसा दे देबे। यह देखो, बोहनी न बट्टा, आए गे लड़कट्टा। इनका उधार दे दी, बैठाई ली अपन दुकान। बस फिर पहले मेरे के लकड़ी लाड़ बजाई गाँव में यहाँ, 10 साल अपना घूमत है। काहे तुका हम बेईमान दिखाई थे का? जाए के पूछ लो सारे गाँव में जतरी दुकान है, कोई कह नहीं सकत है कि मतोला 1 रुपया कोई के बाकी है। अगर अतरी जून अगर सौदा लीनेन तो सबेरे उनका हम पैसा दे दी है। और एक बात और बताई दी है कि दुकान खोले हो तो गर्मी थोड़ी शांत रखियो, कोनो गाहकी से गुस्सायो ना, काहे से गाहकी भगवान होत है। और रह गया उधार के, तो जाए के देख लो, बड़े बड़े सेठ महाजन हैं, उन्हों उधार देत हैं, बिगिर उधार दिहे दुकान चल ही नहीं सकत है। सही बात हो। और सही नहीं तो कहूँ झूठ कही थे। अच्छा तो ठीक है यार मतोला भाई, गुस्साओ ना, ले लिहो उधार यार, लेकिन भाई पैसा दे जावा किहो। अरे यार तू विश्वास करो हमार यार, तू हमार व्यवहारी हो, हम यार तुहार 2-4 रुपया दाब के का राजा होई जेबे हो। लेकिन एक बात है, कांटा बाट मा मोहर लगवाए हो कि नहीं लगवाए हो? कलिहा आवा रहा, उधर वही टोलवा गवाए तो सबका ठीक ठीक से, जो कोई कांटा बाट मा मोहर नहीं लगवा रहे, तिसे 500-500 रुपया हगाई से, तुहू लगवाए लो, लगवाए हो कि नहीं लगवाए हो? यार आज हम दुकनिया खोला है। तो यानी कि तुहू नहीं लगवाए हो, लेकिन भाई होशियार रहे हो, अवैये है आज। आवे दो कांटा बाट वाले का, उनके खुआर गाय, अगर उन्हों का रास्ता ना बताई दिया तो हमार नाम बादे नहीं है। ए बादे, यह होए अफसरवा जोन कांटा बाट मा मोहर लगावत है। अरे दादा, शैतान के नाव लेहबे कह रहा है तू, शैतान सार हाजिरे होइगा। लेकिन तू परेशान ना, तू बताए ना कि हमार दुकान हो। इनका चोदू का आस उल्लू बनैबे कि अब्बे देखा करो। जो ई सरो ढूंढे रास्ता पाए गए तब हमका बतायो। ए लाल शर्ट वाले लड़के, ये कौन सा गांव है? साहेब, ये गांव के नाव है असवा मोहम्मदपुर। और ये दुकान किसकी है? अरे साहेब, दुकान उकान का मारो गोली। सबसे पहले आप ये बतावा जाए कि आप भट्ठी वाली दारू ले आओ कि कच्ची ले आओ? क्या कहा? दारू? मैं तुम्हें दरुहा दिखाई देता हूँ? अरे साहेब, कस बात करत हो? कहूँ कोई के माथे थोरो लिखा रहत है कि हम दारू पीत है? अबे, अब ज्यादा बकवास मुझसे ना कर, पहले ये बता कि ये दुकान किसके नाम पर है? अरे साहेब, हम बताए तो दीत, लेकिन हम ई दुकानदार के नाव ना बताए पइबे। क्यों, दुकानदार तुम्हारा जेठ लगता है क्या? अरे नाही साहेब, ई बात नाही है, जेठ वेठ नाही लागत है, लेकिन अब बूढ़ पुरनिया के अपने मुँह से का नाव ली हम लड़का लाड़ी होई के। हाँ, लेकिन एक काम कर सकित है, वो तो वही टोला मा उनके घर है, खाना खाए गए हैं घरे, हम बलाए लाई सकित है, कहो तो ये बलाए लाई। जाओ, जल्दी बुला कर लाओ और बता देना कि कांटा बाट वाले आए हैं, चल के अपने कांटा और बाट में मोहर लगवा लें, वरना इनकी दुकान सील कर दी जाएगी। बता देना उनसे। ठीक है साहेब, जाइत है बलाए लेते, आप यहीं तो रुका जाओ का। ए मतवाला, देखियो, अब बलावे के बहाने भाग गए, हियाँ आलू नाई बे, और कांटा बाट में है मोहर। ई ठाड़े ठाड़े सहारा देखा करिहैं, संझा होई जे चोरू चले जइहैं, कांटा बाट में मोहर नाई बे, ठंगुरा लगवइबे। और चलो तुहू निकल लियो हमरे साथे। तब और का, भाग न चलबे का वैसे हो, दूसरे के बला अपने सर पर मोल ले लेबे। अरे भैया, जल्दी आयो बलाए के।